सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी वरहन लइके आवई। आज सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी वरहन लइके आवई। देउरानी हमारी बहुत चुगलखोटी, देउरानी हमारी बहुत चुगलखोटी। होई तो घरहिन मा झगड़ा लगावई, ससुर जी वरहन लइके आवई। रोज घरहिन मा झगड़ा लगावई, ससुर जी वरहन लइके आवई। आज बूढ़ा से होई गई लड़ाई, ससुर जी वरहन लइके आवई। ए मोरी मैया, घर के टहली करत करत एकदम हमार करिहाँव ऐंठी गए। अठवाँ महीना लाग बा बहिनी, अब तो हमसे टहली वहली एक्को सपरत ही नाय। दुइ जनी देवरानी रही बहिनी, दुनो जनी के लड़िके भए, हमहिन कुल देखेन भालेन। अब हमार वसरी आई, तो दुनो जनी भाग गई, एक जनी दिल्ली चली गई, एक जनी चली गई बम्बई। सब कहत है बहिनी, दूसरे के भलाई करा, तोहरो भला होए। लेकिन बहिनी, अब तो जमाना उल्टा बा, सबके साथे भलाई किहेन, अब हमें देखे वाला केहू हइये नाई ना। एक जनी हमरे बूढ़ा हई, वनहु कुछ ना जानत, छोड़ छाड़ के चली गई है, दिन भर अकेले घर के सारी टहल करी। आज बूढ़ा आवे, आज हम साफ साफ कहि दियब। का रे मोटकी, दुअरवा बैठ के काव करत है? टहल वहल कुल कई भयू? खाना वाना बनि गवा? 2 मिनट बैठ का जाई थी बूढ़ा, तोहार आँख फूटे लागत है। 4 बजे से उठाई दिया थू, दिन भर यही भिरानी रही थी, यही मेर हमार हालत भई बा, तबो नाहीं तुहे जनाई परत। अरे यही घरहिन के टहल करम तोहार जीव निकरा जात बा। हना लिया के मुँह के साग लाए है, ये का बनावा, हम ये साग खाब आज। सबेरे से 12 लिया हम बनाए चुकेन बूढ़ा, एक दाईं चाह बनाएन, एक दाईं सब्जी पराठा बनाएन, एक दाईं दाल भात सब्जी रोटी बनाएन। अब हम कुछ बनाउब ना। दाल बनाए है, भात बनाए है, भिंडी के सब्जी बनाए है, रोटी बनाए है, वही खाए लिया बूढ़ा, साग पात हम सब संझक बनाउब। हम भिंडी चिंडी ना खाबे, ये साग खाब, ये ले जाके बनावा। इतना मेहनत से खोद के लइके आवत है तो सागे न बनाई है। खाए अम्मा, हमार हालत बहुत खराब बा जानी, एकदम हमसे एको टहल अब होई सपरत ही नाय। डॉक्टर कहे हैं अब ज्यादा तू काम वाम ना करी, बेड रेस्ट करी। ढेर टहल करे से कुछ ना होत, जितने टहल करबू उतने देह चरफरी रहे। इतनी हमरे कमजोरी बा अम्मा कि चली थी तो झांवर ही आवत है, हरदम हरदम चक्कर आइ जात है। कैसे टहल करी? सब दिने कइ आयन, कम से कम यही दिन अब तो हमार देखभाल कइ दिया। अब खाना वाना हम ना बनाउब अम्मा, अब खाना वाना तू बनावा करा, आ झाड़ू वाड़ू लगावा करा, आ हमहू का आराम कराई दिया। वल्ली रहा करी, खाना वाना लाके दे दिया करा हमका बेडे पे हमरे। डॉक्टर कहे हैं कि पौष्टिक चीज खायो, 1 लीटर दूध बंधाई दिया हमरी ताईं, और फल मंगाई दिया, केरा मंगाई दिया, सेव मंगाई दिया, संतरा मंगाई दिया, और हाँ, काजू मंगाई दिया 2 किलो, किशमिश, छोहारा, बादाम, इहे कुल मंगाई दिया। डॉक्टर कहे हैं इहे कुल खाइयो, नीक नीक खाब तब त लड़िकवा स्वस्थ पैदा होए। अब 2 महीना हम आराम करब अम्मा, टहल वहल करब ना। सबेरे हमरी ताईं दलिया बनाई दिया किहू, दुपहरे दाल भात सब्जी रोटी चोखा चटनी एका कुल बनाई के दे दिया करा। और दुपहरे खाना के साथे खाए के ताईं 1 किलो दही मंगाई दिया करा। और संझा के दूध गरमाई के ओमा काजू बादाम कुल डाई के ओका दे दिया करा, एक गिलास पी दिया करी। डॉक्टर कहे हैं अपने खान पान का, अपने सेहत का बढ़िया से ख्याल रखियो, नहीं लड़िका कमजोर होए, तोहरे अंदर कमजोरी होए तो डिलीवरी में बहुत प्रॉब्लम हो जाए। आज आवे झिनकू के बप्पा, उनसे कही के काजू बादाम फल फ्रूट कुल मंगाई के धई दिया हमरी ताईं। सुनत है बूढ़ा कि सदमा लाग गा? हाँ, हाँ, सुनत है। पहले एक लोटा पानी लेके आ हमरी ताईं पी, तब बताई। ये बहिनी, हमरे सब साग भात खाए खाए, अरुई बंडा इहे कुल खाए खाए 5-5 किलो का लड़िका पैदा किहन। अयन का पौष्टिक चीज खाए के चाही। खवाई थी मोटका तुहका पौष्टिक चीज। हमरे सबका जमाना रहा बहिनी, न कूटे के मशीन रही, न पीसे के मशीन रही, अपने हाथे कूटती रहन, पीसती रहन। चार चार पाँच पाँच ठो बैला रहत रहे, भैंसी रहत रहे, कुल का चारा पानी भूसा कुल करती रहन। तौने पर लड़िका होए में कौनो दिक्कत ही ना होती रही। इनका बेड रेस्ट चाही। खाना लिया अम्मा, पिया पनिया। अरे और बड़ा बर्तन नाई रहा कौनो, यही भदेलिया में पानी लाए है। अरे अम्मा, लोटवा नाई मिलत रहा, तो हम कहन लाओ भदेलिया में लेहे चली। अरे पी लिया अम्मा, पनिया पिए से काम बा, चाहे भदेलिया में पिया चाहे लोटवा में। ऐसे बढ़िया नलकवा उखाड़ के ले आए हो तू मटका, मुँह लगा के शुरू की लीत। अच्छा अम्मा, पानी वानी पी लिया, अब हम जात हई आराम करे। हमरे बेटे खाना वाना लाके दे दिया किहू आज से, अब हम टहल वहल ही ना करब। डॉक्टर हमका कहे हैं बेड रेस्ट करे का, हम बेड रेस्ट करब आज से। टाइम टाइम पर नाश्ता खाना कुल पहुँचाए देवा किहू। और हाँ, पानी सबसे ज्यादा दिहू पिए का, डॉक्टर कहे हैं पानी ज्यादा पियो। हाँ हाँ ठीक बा मटका, जा। अब्बे खवाई थी मटका तुहे बैठाई के पौष्टिक चीज, अपने मनई डॉक्टर भए हैं। हमरे सबके नाय लड़िका भा है, हमरे सब नाय कभो बेड रेस्ट करेन। लड़िका हुआ तो होआवत ले बहिनी कुल टहल करती रहन। अबहीं आठवें महीना चलत बा बहिनी, इनका बेड रेस्ट चाही। कौनो दिमाग लगाई के यका मोटकी के करे नैहरे खदियर दी। नाय बहिनी, यहीं रहे त कुल सेवा करे, रुपया पैसा जवन लागे लगबई करे, हमरे बेटउआ के टहल भंग करे, हरदम बझाए रहे, कामो न करे जाए के पाए। हमहू परेशान रहा बहिनी, हमार बेटवो परेशान रहे। अब चलत हई कौनो दिमाग लगाए के एका मोटकी खदियारा हियाँ से, जाए वहीं अपने नैहरे, करावे डिलीवरी। सांझे भए नंदलाल हो, भोरे आयु ननदिया। सांझे भए नंदलाल हो, भोरे आयु ननदिया। चांदी कई कंगना ना लायु मोरी ननदी, चांदी कई कंगना ना लायु मोरी ननदी। सोने कई हमरे रिवाज हो, भोरे आयु ननदिया। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे दुलहिन, उठ के बैठा त बताई। ई कहत हई दुलहिन, धनवा के बैठवरिया चलती रही, त नैहरे जवासी रही, त जनती रहू दुनिया भर के टहली रही, वही के मारे तुहे नाय जाए दिहन है। लेकिन अब धनवा बैठी गा, निराई उठा, जान लिया खाली नहीं सब जने, त चली जा अपने नैहरवे। कोहो अम्मा, हमहीं अकेले बची हई, हमहू चली जाब, त तू ही अकेले कैसे रहबू घरा में? अरे हमार चिंता ना करा दुलहिन, हम रह लेबै। नाही अम्मा, न छोटकी बा न मझिली बा, अगर अक्का मिला होतिन तबो हम चली जाईती। अब तुमका अकेले छोड़ के ना जाबो अब ना हम। अरे जब अकेले रहती रहन तब ना इतना चिंता करती रही, अब अकेले तैं चिंता करती हा। तू जा अपने नैहरे, हम रह लेबै। अरे त अम्मा केउ आए नैहरवा से आने वाने तब जाब कि वैसे चली जाई? अरे त हम टिउआ धई दिया थई ना। नाही अम्मा, अब हम यस मियर भय है, अब हम वही नैहरे वैहरे ना जाबे जानियो। नाही दुलहिन, हरदम नैहरे नैहरे केहे रहत हियो, अब हम नैहरे तुमका पठाउब जरूर। और तोहरे माई से कहि के हम वादा धराई दिया थई, जा चली जा। अरे हमरी माई हो, कैसन बड़ी तेरस किहे है बहिनी, हमका नैहरे पठावे के ताई हमार बूढ़ा। लावा हमही अपने माई के लगा फोनवा लगाई के पूछ ली। हेलो, प्रणाम माई। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, सब हाल चाल बढ़िया बा बहिनी? हाँ अम्मा, तोहरे आशीर्वाद से सब ठीक है ठाक बा। हे अम्मा, हम ही कहत हई ना, हमार बूढ़ा कहत ये है कि ऐसे टहल वहली नाई ना, आ तू चली जा नैहरे, त काव करी, चली आई? अच्छा ई बताओ बहिनी, उ जवन बतिया हमसे बताए रहे का उ सही बा? आठवाँ महीना लाग बा तोहार? तब का रे माई, तहिका झूठ लागत बा का? बस एक्कै दुई महीने समय बचा बा रे माई, ओकरे बाद लड्डू वड्डू बाँटियो। का कहत है माई, चली आई? अरे बहिनी, अपने घर का दशा तुमसे का हम बताई, तोहार बाबू सीढ़ी पर से गिर गए, उनका गोड़ टूटी गवा। आ तोहार भाई 4 महीने से घरे बैठा बा, न एक्कौ कमाही बा, न धमाही बा, एक्कौ रुपया घर में नाई न बहिनी। अगर बहिनी तू हियाँ आइ जाबू, बिहान का तोहे कौनो गार है अवसान परि जाए, त कैसे हम तुहका अस्पताल लइके दौड़ब? अरे अम्मा, बूढ़ा त हमरे कहत ही है चली जा नैहरे। नाही बिटिया, तू वहीं रहा हमार रनिया, बल्कि लड़िका बच्चा जब होइ जाए नीके नीके, तब वही लागे आयु। चल तब ठीक बा माई। हाँ बहिनी, अपने बूढ़ा से कहि के नहकार दिया। जानत इहा हमरे सबका कौने हालत से गुजरत है, हमही जानी थी। एक एक दिन बहिनी, एक एक रोटी खाए के पहाड़ भवा बाय। एतनी कंगाली घेरे बा बहिनी कि एक चवन्नी घर में नाई न। अच्छा चल ठीक बा माई, अब हम अपने बूढ़ा से कह दी थी। हाँ बहिनी, वहीं रहा, वहीं अपन नीके नीके पार करे भगवान। हियाँ आइ जाबू बहिनी, त ना त हियाँ केहू तोहार देखभाल करे वाला बा, ना हमरे लगे रुपये पैसा बा कि तोहरे नाले लगाई देबै। अच्छा ठीक बा माई, जब तक कहती न है त ना आऊ। और हम सुन आई तिनची हमरो जीवान होई जात है। अरे बहिनी, नीके नीके पार होई जा, तब वही लागे आयु जीवान मान करे। अच्छा ठीक बा माई, फिर धर फावनवा। चली बूढ़ा से बताई दी कि माई हमार नहकार दिहिन। हमार दादा चोटाए गए हैं बहिनी, हमार भाईवो नाय कमात बा। सबसे ज्यादा दिक्कत तो पैसे कौड़ी वाली बावन का बेचारों का, वही का मारा नहकार देहे होइहैं। और ये सोचत होइहैं बहिनी कि नीक निकर जाए तब तो ठीक है ठाक बा, अब कहूँ दिक्कत परेशानी होई गए तब बूढ़ा ताना मारिहैं। वैसे बहिनी जवन संजोग लिखा रहत है ना, उ होई के रहत है, चाहे मनई नैहरे में रहे चाहे ससुरे में। लेकिन अब नैहरे में रहे मेहरारू, कुछ ऊंच नीच होई जाए तो ससुरारी वाले ताना मारे में ना चुकते बहिनी, ताना जरूर मार दिया थे। ये मारा बहिनी भले बाटे यहीं रहबे, यहीं अपन जौन होए खोए होए, है नहीं तो चली बूढ़ा से बताई दी। दुइ पेड़ परवर बोए देहे रहन, जान लिया हारे गाढ़े कामे आइ जात है। चली तूर के धइ ली, अब्बे संझवा के बनाई लिया बे। अब्बे हमार पतोहिया चलिन जाए, ओके भैया आने आवत होइहैं। तीने जने त रहब हम, हमार बेटउआ, ओके पापा, केतनी सब्जी आई लागे। आराम से चटकोरे बनाउब, तीनों जने खाब। जाए अपने नैहरे, वहीं अपन करावे जब करावे। हे अम्मा! का बा दुलहिन? अपने माई के लगा फोनवा लगाए रहन है, त हमार माई कहिस कि नाही बहिनी, आयु आयु ना, अपने घर ही रहा, ना कुछ हियाँ अब कुछ होई जाए, कौनो दिक्कत परेशानी हुए, उहउ कहे वाली बात होइ जाए। चला ठीक बा, फिर ना जाबू तो। अब हियाँ खड़ी का होइ, जातू ना, घाम लागत बाय। जा देखा जौन करे क होए करा घरहिन में। नानी, इनके माई अपार होइ गई, बिटिया नाय बोलावतिया है। सोचे रहन एका नैहरे खदेर दी, पैसा कौड़ी बच जाए, कुल झंझटे खतम होइ जाए, लेकिन ई तो जौन बवाल पाल दिहिस, जाती नाई ना। चला मटका, कराई थी तोहार डिलीवरी हम, हाँ, अइसन अगिया में खेलब, अइसन चाल चलब ना कि तोहार माई काव जनिहैं, आ तुहू भगते भगबू नैहरे। चला मटका, अब हम तोहरे मनई के करब, हाँ, इनका मटका हम बैठाए के खवाउब। अरे मोरी माई, तीन चू टहलिया कई दी थी, तो करिहैया धई के जाँति लिया थे। अरे राम हो, अरे दैया हो, लावा तिनची आराम कइ ली, बहुत जोर करिहा पिराई लाग। आहा, अरे राम हो, का जानी कहिया भगवान पार करिहे हमका, कब हम छुट्टी पाउब। हमार तो जीव अकताए गवा, ई हाड़ी भर पेट लइके ढुआवत ढुआवत। आज कलिहा तो ऐसा लागत बा जैसे दिने नाय बीते आवत। का जानी कहिया भगवान दिन घड़ी पूर करिहे, कहिया हम छुट्टी पाउब। अरे राम हो, आहा। अच्छा, तब आराम फरमावती है मटका। रह जा मटका, तोहका हम आराम कराई थी। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे दुलहिन, हे इहे चार ठो बर्तन रहा, तिनची धोई लउतिउ। अरे अम्मा, अबहीं इहे किचन साफ कइके आवत है। खड़े खड़े गैस पोछन, डिब्बा डिब्बी कुल पोछ पाछ के धरन, हमार करिहाव एकदम सोझ नाय होती बा अम्मा। अरे दुलहिन, का बताई, हमरा तबियत ठीक नाई ना, बहुत जोर हमार कपार पिरात बाटे। नाई हम मांज लीती अपने, तुहे कहबे ना करी। अरे चूल्हा पर के बर्तन थोड़ा हुआ कि एका करिखा गबार रगरे के परे। गैसी पर के बर्तन हुआ, बस झटपट मांज के लै आउबू, लिया ले जा धोई लावा दुलहिन। हमार तबियत नाई ठीक बियाय, मूड़ हमार बहुत जोर पिरात बा, एकदम कपरवा फाट जात बा। नाई हम अपने मांज लाइत, तुहे कहबे ना करित दुलहिन। उठा, जा बैठे बैठे कौनो खान मांज के लावा धई दिया। जा अम्मा, एक तो हम वैसे पेटे से एकदम भारू भई हई, ऊपर से तू 1 मिनट बैठे ना दिया तू हमका। अरे यह चार ठो बर्तनवा जा धोए के लाके धई दिया, ओकरे बाद आवा आराम करा। जा मटका, माजा बर्तन। नैहरे न जइहे मटका। हैं, रुकी रहा, कुछ दिन में तू खुदे भाग के जाबू, अपने हमें कहीं का न पड़ी। एक तो पेटे से बैठी नाहीं पाइत, दूसरे बूढ़ा एक खांची बर्तन दइ दिहिन मांजै का। केतना कही बूढ़ा से कि अम्मा हम मांजि नाहीं पाइत, मसाला नाहीं पीसि पाइत, लेकिन अदबदाइ के बूढ़ा हमका इहे टहल बतइहैं। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे बहिनी, हना लिया हे गगरवा देखबै नाहीं किहन, लिया इहो मांजि डरावा। एक खांची बर्तन कम रहा, बूढ़ा गगरवा उठाई लाइन। कोहा बूढ़ा, एतना बड़ा गगरा धोवै के ताईं दियती है कि बेचै के ताईं दियती है? मांज के धोई डरावा दुलहिन, धोई दिया टंड़वा धई दिया, अब की छट्ठी में कामे आए। ए दुलहिन, हे ई दुई बर्तन भुलाई गए रहन, लिया इहो धोई के धई लिहो। आराम आराम से धोई डारा दुलहिन। अरे हमारी माई हो, एतना बर्तन अबहीं कम रहा, बूढ़ा दुइ ठू और ले आइन। का बताई बहिनी, एतना बर्तन देख के तो हमार बीपी हाई हुवै लागी। एक तो बहिनी पेटे के मारा बैठी नाहीं पावत है, कैसे कैसे मांजती रहन, त बूढ़ा बर्तने बर्तन लावा करती हैं, वसरी वसरी। का जानी कहाँ गाड़ी गाड़ी धरे रही, कौने कौने कोने मा से निकाल के लावती हैं। ले आवा बूढ़ा, ले आवा, लाए लाए गांजा, अब्बे कौनो बेचे वाला आई ना तो उठा कुल बेचिन दिया बर्तनवे, पाई जाबू छुट्टी। हने ले पतोहिया, ये गगरा और मांजी दे, एका भुलाइन गई रहन। का बूढ़ा, कहाँ गाड़ी गाड़ी धरे रहू कुल निकारती है? और का बनावत हो ऐसा इतनी एतना एतना बर्तन होई जात है मांजै का? अरे तो का करी, यहर वहर कुल परा बाटे, हम कहन धोई मांजी दिया, धई दी टंड़वा पे। देखा दिया बूढ़ा, एतनी हालत हमार खराब बा, पेट भुइम छुई छुई जात बा। गिलास कटोरिया तो हमसे धोआते नाई बा, तो एतना बड़ा बड़ा हंडा लाई के दिया तिया, पितरी के, तांबे के, कैसे हम एका मांजब? अरे दुलहिन, मजे मजे धोई डरावा, कौनो मुश्किल नाई ना। देखत यह बहिनी हमरे बुढ़िया के, एतना बर्तन लाई के धई दी। हमसे ज्यादा गंभीर गंभीर तो ई गगरवा ही बाटे। एका हम उठाई न पाउब तब धोउब मांजब कैसे? हे भगवान, हिम्मत दिया कौनो खान मांजी धोई के धरी एतना बर्तन। अरे राम हो, हुमासे हुमसबई नाई करत बाय। अरे मैया रे, अरे दादा रे, कहाँ हमरे 2 महीना बाद लड़का होइया बा? अगर बुढ़िया ऐसे बर्तन हमसे मजवाए रोजे रोज, तब तो हमरा चारे दिन में लड़का होई जाए। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? अरे पतोहिया, का बताई, बुढ़ाई दाएं हमरा दिमागवा फिर गवा बा। मजावे के रहा यही टंकिया, त तनिका गगरा दई दिहन। सोचन ये टंकिया मांज उठत त आटवा इहीं भर के धई देती। चला कौनो बात ही नाई ना, गगरवा मांज धोई दिहु, त लिया अभी हम मांज दिया। ओए अम्मा, अपने बियाह हुआ बर्तनवा निकाल लावती है का? धई जाए। हम लिया धोए वोए के लइके आवा धरा। अब तो पक्का मोटकी नैहरे भाग जाए। देखत यहाँ बहिनी, कहिन लिया यही दुइ चार बर्तन बा, उहे धोए के धई दिया। आवन मांजे लागन, तब बूढ़ा धइया ना धे है। कोने एतरे माँ का जेतना बर्तन धरा बा, कुल लाए लाए हमका दई दिही मांजे का। एतना ढेर के बर्तन देखे बहिनी, हमरे चक्कर आवत बा, कैसे हम मांजब? अरे राम हो, अब तो मांजे के परबई करे, लावा कौनो खान मांज धोए के धरी। अपने बूढ़ो के जमाने के बर्तन लाए के बुढ़िया हमार दई दिही। नैहरे न जइहैं मोटका, यही हमरे खपड़ी चुरिहैं। चली, रुपया पैसा जवन होए तवन फूंक के धरी, इनके ना ले। कैसे ना जाबू नैहरे मोटका, जवन गति तोहार करब ना कि भगतई भगबू। कोने एतरे का टाँड़ा महकै, भूसा महकै, कुल बर्तन निकाल निकाल दई दिहन मोटकी का, तबो मोटकी मांजी डराइस। हम तो कही भाग जाए बर्तन वर्तनवा छोड़ के। एतना तगड़ा दिमाग लगाएन बहिनी, लेकिन तबो ना भाग के गए मोटकी। चला कौनो बात ही नाई ना, कौनो न कौनो जुगाड़ लगाए के इनका मोटका खदेरब जरूर। हैं, एतनी रुपया थोड़ा हमरे फालतू बा, चली इनके पाछे हम फूंकी। अरे राम हो, अरे बहिनी का बताई, एतना बर्तन हमार बूढ़ा दई दे रही कि मांजत मांजत हमार करिहाँव ऐंठी गए। अब तो बहिनी खाली बिस्तर हमें देखात बा। चली तीन चिलुआ टिली बहिनी, बहुत जोर पिरात बा करिहाँव। मोटकउ, नैहरे ना जइहैं, कराई थी तुहैं आराम मोटकउ। 1 मिनट जब कहा तुमका बैठई दी, तो हम बैठई ना दियब। एतना टहल तुमसे कराउब ना, एतना टहल कराउब, तू भगतई भगबू नैहरे। दुलहिन, ए दुलहिन। का हुआ अम्मा? एतना बर्तन आज हमसे मंजवाई लियो कि करिहइया हमार एकदम फाट जाती बिया। अरे हमार रनिया, चिंता ना करा, अब्बे मिट जाए करिहइया। अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा कमरिया, तिनची दबाई दिया तू तब्बो। अरे बहिनी, तिनची सुनबू तब का कहत हई हम, पहिले हमार सुन लिया तब बताई। अच्छा बताओ अम्मा, का कहत हई? ई कहत हई दुलहिन, तोहार फुफ्फा, तोहार बुआ आवत हई। अच्छा अम्मा, भले बात है, मिठाई उठाई लाई है तो तिनची हमरे कोठरिया पहुँचाई दियो, मिठाई हमें बहुत नीक लागत। हाँ, हाँ, मिठाई त खाबे करबू दुलहिन, लेकिन जा देखा दुआरवा एकदम मारे उसियार के गंधात बा महार दुआर। जा तू झड़ुइया लइके तिनची बहारी आउ तू दुलहिन। अरे अम्मा, बर्तन मांजन हमार वैसे हालत खराब होइ गए, हमार खड़ी हुई हिम्मत नाहीं काट दिया। कब हम झाड़ू लगावे चली? अरे हमार एतनी पिरात बा अम्मा, जैसे अब खट्ट से टूटी जाए। अरे दुलहिन, अभी है कहबू, दुइ ठो रिश्तेदार आवत हैं, महार दुआर कुल गंधात बा। हमार इहे करिहइया ना सोझी हुअत है, करिहइया के मारे हम कहाँ उठ बैठ पाई थी, नहीं हम तो बहारी ली थी। अरे दुलहिन, खाली आजे भर के बात बा, चला आज लगाई दिया झड़ुइया, बिहान से हम खुदे मारी लिया करब, जब हमें आराम रहे तब। अरे अम्मा, का कही, हिम्मतिया तो ना लिया थी बा हमारी, कैसे लगाई? अरे दुलहिन, हिम्मत बांध के चला, धीरे धीरे लगाई देबू, होई जाए। का बताई बहिनी, ई बुढ़िया 5 मिनट हमें आराम नाय करे दियत है। जैसे कहूँ जाए के वाला रही लुकाए उकाए के, तैसे तुरंत फिर पहुँच जइहैं। चला यही करा, चला वही करा। पता नहीं बर्तन मांज के आयन, वैसे हमार हालत खराब बा। अब चली दुआर महार बहारी। वाह, जा मोटका जा, लगावा झाड़ू। करिहाँव पिरात। जैसे हम सोचत रहन वैसे एकदम होत बा। मजा आइ गे मजा। धिक तिरक धिक धिक तिरक धिक धिक तिरक धिक ता ना ना। धुक तुड़ुक धुक धुक तुड़ुक धुक धुक तुड़ुक धुक ता ना ना। धुक तुड़ुक धुक धुक तुड़ुक धुक धुक तुड़ुक धुक ता ना ना। धिक तिनक धिक धिक तिनक धिक धिक तिनक धिक ता ना ना। धीरे धीरे मोटकी क असर हुअत बा बहिनी अब। ऐसे दिन रात एका परेशान करब, तई खुदे भाग जाए अपने नैहरे। हाँ। एक जने से कहत रहन है कि अपने माई के भरोसे हमका ना छोड़ के जाया। इनका माई मारत है, हमका भूज डरावत है। केतना हमरे जीव का गत करत है, हम ही जानत है। 1 मिनट आराम नहीं करे देती। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। बूढ़ा करे जीव कैसे सतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। बूढ़ा करे जीव कैसे सतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। अरे दुलहिन, ओसरवा बहारी भयु कि नाहीं? बहारन तो अम्मा, दुआरवा बहारन, ओसरवा बहार दिहन। हे दुलहिन, अब लगे हाथ तिनची कोठरिया कुल बहारी डरौतिउ। नाहीं पता लगे कोठरिया में का दाईं हाली गई तोहार बुआ, त कहिहैं हे इनके घर में एकदम छीछा लेदर मचाए हैं सब, किंचब साफे सफाई नाहीं। ए, हमा कवन बात बा, अम्मा कुल घर में ताला मार दिया, हलवाई न करिहैं। अब भक्ति बहिनी, एतना दिन के बाद हमार नंदी आवती हैं, अब ताला वाला मार दिया त उहो जाए के हमार बुराई करिहैं कि हमरे पहुँचते हमार भौजैया ताला मार दिही। नहीं बहिनी, ताला वाला हम ना मारब। जा दुलहिन, 2 मिनट लागे, जा कमरा बहारी डरावा। अब दसा देखा, कौनो खान हिम्मत कइके दुआर बहारन, ओसारा बहारन, तब बूढ़ा कहती है, "जा कोठरिया बहार ली।" अरे ए दुलहिन, खाली 5 मिनट लागे, 5 मिनट में थकी ना जाबू। जा लगाई लिया दुलहिन, हमार रनिया। हे अम्मा, ई रनिया वनिया ना कहा करा, रनिया रनिया कहि के मारे तिहा हमार जीव निकाल लिया तिहा। ना बोलबू रनिया रनिया, काम करबू नौकरानी वाला। हाँ जा नाही दुलहिन, तू हमरे घर का रानी हुअबइ करा। जा लगाई लिया झड़ुइया दुलहिन। मटकवा आराम करिहे। अरे मोरी माई हो, ओतना ले बर्तन मंजवाइस बुढ़िया, अउ के मोहार बहरुआइस, दलान बहरुआइस, वसारा बहरुआइस, अब घरहूँ बहरुआवती हैं। अरे बापा रे, कौनो खान बहार तो डराएन, लेकिन लागत बा जैसे करिहइये अब टूट गए, एकदम जुड़बइ न करे। आय, अरे राम हो, नाते बाते के बात ही रही, एक मारा लगाई दिहन, नाहीं हम लगाई थी ना। 9 महीना के लड़िका बा हमरे पेटे में बहिनी, हम वैसे नाहीं डोली पाइत। लड़िका हमरे होइया बा, परेशान हम हई बहिनी, लेकिन बूढ़ा हमरे ऐसा मुँह बनाई लिया थी, जैसे लागे वनहु परे अगनियट हई। हाँ, नहीं तो। अरे राज बा बूढ़ा, कई लिए जतना करे खोए अत्याचार। मलकिनिया, ए मलकिनिया। का आए हो? तै झाड़ू मारत है, जब तै जानत है कि हमारी असमियर दशा बा, तब माई मारत ही ना। अरे पहिले तू अपने माई के तिनची समझाए लिया ते, सास हुए कि कसाई नहीं हुए। का भा मलकिनिया? देखा तहा कूड़ा ऐसा पेट हमार निकरा बा, बैठ नाहीं पाइत। और करिहाँ इतनी पिरात बे कि का बताई तुमसे। लेकिन बूढ़ा जवनी है, वो फुसलाए फुसलाए हमका सारा काम करवाए डरावती है घर का। एक टाली भर तो बर्तन निकाले रही का जनी कवने कोने से, वका दिही मांजन, फिर हम इनसे झाड़ू लगवावती हैं। उतना बर्तन मांजत मांजत हमार लीद निकल आई और जबरदस्ती हमसे झाड़ू लगवावती हैं। अब हमारी हिम्मत ना कहत बा, तीन चवा हम काव करी बतावा। अच्छा रहै दिया मलकिन, तू जाए आराम करा, झाड़ू अब्बे हम लगाए दियब। अरे नाही, तू रहै दिया लगावे झाड़ू, नहीं तोहर माई देख लेइहैं ना, तो 72 गारी दइहैं, तोहरा भदरा उतार लेइहैं हमरा। नहीं नहीं, तू बहुत परेशान देखाती है, जा तू आराम करा, हम झाड़ू लगाए दियब। माई ना देखे, माई अबही बाई ना हिया, जा तू जा। अच्छा ठीक बा, फिर जात है। बतावा ले, हमार मेहरारू यह तरीके का भई बा, ई हमार माई जवन बिया ना, वैसे टहल कराए कराए परेशान कई दियत बिया। लावा हाली हाली बहार के साफ कई दी, हमार माई देखाई ना पावे। अरे मोरी माई, सबेरे से खटावत खटावत बुढ़िया मार डराइस। ओतना बर्तन मंजवाइन बहिनी, दुआर बहार बहरवाई, घर पूरा साफ करवाई। सबेरे से टहल करत करत बहिनी भूख के मारा रहाइस ही नाई ना। इतना काम कराइस बुढ़िया, लेकिन एक कप चाय ना बनाई के दिहिस कि पी ले, दे दी पी लिए। भाई बने भाई बूढ़ा कि नाई बने भैया बही। अरे अम्मा कुछ बनाए हुआ तो लावा दिया खाई, बहुत जोर भूख ही लागी बा। अम्मा, हे अम्मा। अरे रह जा, मटका लइके आवत हई। लिया दुलहिन लिया खा। ई का लाए है उ अम्मा? नून मिर्चा रोटी? यह सूखा रोटिया हम खाबे अम्मा। अरे दुलहिन, पियजिया बा देखा या धरे है, अभी निकले नाई है, अभी निकले ली हूँ। पियजिया बा, नोनवा बा, हरियर का मिर्चवा बा एक ठू। लिया खाई लिया। कहो अम्मा, तुमसे हम कह रहे हैं हमारी ताई काजू बादाम छोहारा मंगाए दिहु, और तू हमका सूखा रोटी खवावती है? अरे मटका, तुहे कवन पता बाय, रोटी खाए बहुत ताकत हुआ था। और नून मिर्चा पियाज रोटी खाबू त तोहार लड़िका एकदम तंदुरुस्त रहे। ई हमरे खिया के रिवाज हुए दुलहिन, जेकरे लड़िका हुआइया रहत है, वका नून रोटी पियाज रोटी इहे कुल खवाए जात है। बतावा बहिनी, पाँच खांची बर्तन मजुआई बूढ़ा, दुआर मोहार बहरुआई, घर बहरुआई, दुई कठरा कपड़ा छंटवाइन हमसे, और खाए के ताई मांगेन बहिनी त नून रोटी लइके आए हैं। कोहा अम्मा, हम तुमसे कह रहन हमारी ताई फल फूल मंगाई दियो, त ई नून रोटी लाए है हमारी ताई। अरे खाई लिया दुलहिन, वैसे हमार तबीयत ना ठीक रही, कौनो खान बनाए न नून रोटी, यह मिला बा जौन तवन खाई लिया। लिया दुलहिन, जौन पाए हो तवन खाई डरावा। अब हम जात है दुलहिन, खाई डरावा। जा बूढ़ा, भूखिया लागे खाबे करबे, जौन मिले तवन। ई बुढ़िया काव करुआसी बा बहिनी, ऐसे हमें नून रोटी खवाए तब तो हम मरी जाबे। खा माई खा, तुमका नूने रोटी हम खवाऊ। ऐसन तोहरे साथे करब तबे तू भाग के जाबू। भवानी फूंका परे जाए बहिनी, दिन भर एतनी टहल करी, अब खाए ताई सूखी रोटी मिले। अब हम हियाँ एको मिनट न रुकब। चल तई अपने माई के लगे फोन करब, चली जाब अपने नैहरे। हेलो। हाँ बहिनी, कैसा हाल चाल बा? भले हयू? नाही रे माई, भले वाले नाय हई। बुढ़िया हमका भले रहे दे तब तो भले रहबे। का भा बहिनी? का बताई माई तैसे, बुढ़िया हमसे इतना ढेर ढेर बर्तन मंजवावत है, इतना ढेर ढेर कपड़ा छटावे, झाड़ू लगवावे, खाना बनवावे, दिन भर टालिन में भिराए रहत है। अरे बहिनी, तोहार दिन नचकान बा, उनका ऐसा नाई जानात, इतना टहल तोहसे करावत हिन। अरे माई, टहलिया जवन करावत हिन, उ तो करउबे करत हिन। खाए ताई वही नून रोटी हमका दियत हिन रोज आए। अरे बहिनी, सही कहती है। हाँ माई, बहुत जोर भूख लाग रही, हम कहे अम्मा लावा दे दिया खाए ली, त रोटी लाए हैं सूखे, नून लाई है, मिर्चा और प्याज खड़े लाई के देहे है, निकले नाहीं है माई। हमें लागत बा माई, अगर हम यहीं रहब त नून रोटी खवाए खवाए बुढ़िया हमका मार डराए। अरे बहिनी, नून रोटी खाबू त तोहार लड़िका कैसे पैदा होए? एक काम करा, तू चली आवा हमरे लगे। हाँ माई, हम आवत हई, एक ताई फोन किहन है। ठीक बा बहिनी, तू आवा, नीके बेकारे कैसे हम देखब तुहका। जा मोटकऊ जा, इहे तो हम चाहत रहन है। काजू बादाम खइहैं मोटकऊ, फल फ्रूट। चली काजू बादाम खरीद के खवाई इनका, फल फ्रूट खरीद के खवाई, तब के चली इनके डिलीवरी में दुनिया रुपया खर्चा करी। और जब लड़िका होई जाए तब चली इनकी ताई सोठ मसाला खरीदी, तब तो हम बिकाए जाब। हमरे बेटउआ कुल कमाई है लूटि लेई मोटकी। ए मोटकऊ, इनके माई नहीं झेलाई। जात हई, चली जाब अपने माई खिया, पार होई जा तब वही लागे आउब। एतना जुगाड़ लगाएन, एतना दिमाग लगाएन, तब जाए के कहूँ मोटकी जात बे अपने नैहरे। लेकिन चली तिनची मस्का लगाई दी। अरे दुलहिन, ई का तू करती है? कहाँ जाती है बैग वैग लइके? जात हई नैहरे, और कहाँ जात हई बूढ़ा? कहो दुलहिन, तू दिनन के भई हयू, आजा बिहान में तोहरे लड़िका होइया बा, आ तू नैहरे भागी हयू। त का करी बूढ़ा, एतना एतना टहल तू करावत हू हमसे, हमार करिहाँव ऐंठी जात है, एतनी टहल हम ना कर पाउब। जा रानी मोरी, तू टहली से घबराए गयू, जतनै टहली करबू ओतनै देह फुर्ती रहे, और ओतनै आसानी से लड़िका होई जाए। पेटे में लड़िका रहे त कामे से नाहीं डराए के चाही, दबाए के टहली करे, मजबो करे, सैतबो करे, बनौबो करे, कोइरो काटे, घासियो काटी लावे, गोबर बहावे, जतनी टहल कर पावे ओतनी टहल करे। जतनै टहल करबू, जतनै मेहनत करबू, ओतनै बढ़िया नॉर्मल डिलीवरी होई जाए। नाहीं, रहे दिया अम्मा, हमसे एतना काम ना होई पाए। तो दिन भर हींच के टहल करावत हू और खाए के ताई नून रोटी दिया थी। नून रोटी खाए के हम कमजोर होई जाब, कैसे हमरे लड़िका पैदा होए? अरे दुलहिन, नून रोटी में जतनी ताकत बा, ओतनी कौनो चीज में ताकत ही नाहीं। अरे नून रोटी खाए के हमार अजिया सास लड़िका पैदा किही, परपाजी पैदा किही, हमहू नून रोटी खाए के चार चार लड़िका पैदा किहन। ई हमरे हियाँ का रिवाज है या दुलहिन। आग लागे ये रिवाज, हम हियाँ रहिन का नाहीं, हम जाती अपने माई खियाँ। चला ठीक बा दुलहिन, जब नाहीं मानत यहाँ त जा, और काव कही। अरे वाह, एतना दिन से दिमाग लगावत लगावत आज हमार सपना पूरा भा। जा मोटकऊ, झेले तोहार माई, हमार रुपया कुल बच गा। जब से पतोहिया चली गई बहिनी, तब से रोज नीक नीक बनाई थी, नीक नीक खाई थी मजे से। माई रे, ए माई। का भैया? खुशखबरी बा माई तोरी ताई, तोरे पोता भा बा। अरे भैया, पोता भा बा? हाँ माई, अबहीं भवा है दुपहरवा 12 बजे। चला भैया, भगवान नीके नीके पार कई दिहिन, जान लिया बढ़िया बा। जाई माई, लियाई लाई वनहन का? अगर अबहिन आई जाए मोटकी त फिर खर्चा बाढ़ी जाए। अब सेवा करे के परे हमका, लड़िकौ देखे के परे। अरे भैया, अबहीं रहै दिया लावै का, अबहीं नींद भर के लड़िका बाटे, यहर वहर नचाउब ठीक नाई ना। कह दिया जाए अपने माई खिया रहे 2-4 महीना, तब वही लागे जब पोढ़ होई जइहैं तब अइहैं। फोन कइके मिनहा कइ दिया। चल ठीक बा माई, जब कहत है तब रहै दियत है। हाँ, अबहिन से अपने जीव का आफत ही लइके आई। बहू को मजा चखाऊंगी, कोई माने न माने, बहू के चक्कर में न आऊंगी, कोई माने न माने। अरे केउ बा हो? के हुआ बहिनी? अरे अम्मा, हम ही होई। का वा रे ललकी, बड़े दिन पै देखाने, नैहरे वैहरे चली गई रहे का? कहाँ अम्मा, हम तो यही हई रोजे देखबो करत हुआ कौदे। हमार छोड़ा अम्मा, ई बतावा, 6 महीना होइगा बड़की जिज्जी गए, अबहीं लाउबू ना? अब तो सुनत हई तोहरे पोता होइगा बा, 4-6 महीना क होइगा, खेलावे लायक होइगा होए, कहिया बनता बनउबू, कहिया लउबू? अरे बहिनी, 5-6 महीना के होई गए, अब 2-4 महीना और बीत जाए तब वही लागे मंगाउब। अरे अम्मा, नींद भर का लड़िका आए बा, तिनची बलाउतू, हमरा सब खेलाइत वलाइत। अरे पंडित से साइत वाइत बिचरुआउब तब बलाउब कि ऐसे बलाई लेबै, जब आए तो खेलायु। जा आपन टहल देखा। हे नाही तो आए जात हियाँ कि एक जनी दिमाग चाटे। अरे हे अम्मा, फिर तू चली आयु? अरे नाही अम्मा, तोहार बिटिया फोन किहे रहीन हमरे मोबाइलिया पे, लिया बात कइ लिया, बोला हैंड फ्री बा। हेलो। हाँ अम्मा प्रणाम। हाँ हाँ प्रणाम बहिनी प्रणाम। कैसे हयू बहिनी, तबीयत पानी सब ठीक बा? तबीयत ठीक बा माई, जनतिन है हमार नौवा महीना चलता बाय। हाँ बहिनी हाँ, बतावत रही एक दिन। का बताई रे माई, दिन भर हमार बुढ़िया टहली करावत है, हम बहुत कमजोर होई गए है। अगर ऐसे दशा रहे तो हमार डिलीवरी कैसे होए? अरे बहिनी, काहे ना बुढ़िया से कह दिया तू सेव संतरा मंगाई दिए, काजू बादाम किशमिश एका कुल मंगाई दिए, कुछ खा दे, हम खून होए, ताकत ही होए। अरे माई, सब्जी तो लउबे ना करतीन सोझे बुढ़ंचा, काजू किशमिश का खवाई है। अरे बहिनी, ऐसे कैसे ना लइके अउतिन? फोनवा दे, बताई वनका। अरे नाई माई, कौनो फायदा नाई ना वनसे कहे। ऊपर से हमहिन का गरियइहें कुछ कहबू त। माई, हम आवत हई, हम हियाँ रहबो अब ना। हाँ बहिनी, तू चली आवा, ना भतार काटी बुढ़िया तोहार मार डाए तुहका। आज तू आवा बहिनी, अब्बे संझा क तोहरी ताईं काजू बादाम, छोहारा, मुनक्का कुल मंगाउब, सेव संतरा फल फ्रूट कुल लाए के धई देब झोरा में भर के, आयु खायु। ठीक बा माई, फोनवा धर, हम आवत हई। अच्छा अम्मा, बतलाई लियो, अब हम जात हई। बतावा ले, हमार बिटिया टहल करे दिन भर, अब ओकरी ताईं कुछ मंगउबो नाहीं करतीन। अब आइ जाए हमार बिटिया, यहीं ओकर बढ़िया से सेवा करब, देखभाल करब, डिलीवरी उलीवरी होइ जाए तब वही लागे जाए। लेकिन काव बताई, हमार बिटिया आइ जाए तब त बड़ी टहल बाढ़ी जाए, कैसे हम करब? अरे हाँ, मोटकी के त 6 महीना होइ गवा लड़िका भए, अब तक त पढ़ाई गए होए, टहल वहल करे लायक होइ गए होए, ओकर लड़िकवा उठे बैठे लाग होए। अब हम वही के बलाइ ली, आए त कम से कम हमरे बिटिया के देखभाल त करे। चल थई अपने बेटवा के पठाउब, आ जा मोटकी के लियाइ लावे। एतनी टेम होइ गए, अबहीं मोटकियो नाहीं देखाई पर। गोड़ धरी अम्मा, हना लिया खेलावा आपन नाती। अरे आई गई दुलहिन, लावा, लावा दिया हम खेलाई अपने नतिया का। अच्छा अम्मा, तू एका देखा, हम जाई जौन टहल वहल करे क होए कई डराई। हाँ जाओ दुलहिन, बर्तन वर्तन धरा बा कुल मांजे के बा, ओका मांजी डरावा, घर वर साफ कई डरावा, और कपड़ा वपड़ा भी है छांटी डरावा तिनची, कथरी उथरी चदरा वदरा साफ कई दिया। आज हमार बिटिया अवइया बाय। अच्छा बिट्टी आई है आज? हाँ हाँ, हाली से जा सारा काम निपटाई लिया, आ तिनची बढ़िया बढ़िया खाना वाना बनाई दिया ओकरी ताईं। अच्छा ठीक बा अम्मा, जात हई बनाउब। बड़ा सुंदर लड़िका पैदा किहे बा मोटकी। भगवान हमरे बिटिया कौनो खान पार कई दिए नीके नीके, वहू का काठू बेटवा होई जाए, त दोनों मिलक बरही इकट्ठे करी और सोहर गवाए के सोठौरा बांटी पूरे गाँव में। धन्य धन्य भाग्य ललनवा तू लिहले जनमवा हो, हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। बड़ी देरी होई गई, हमार बिटियावा ना आई अबहीं। माई। अरे, आई गई हमार गुड़िया रानी। आवा हमार लल्ली, आवा, आवा। अरे बहिनी, कब से हम तोहार राह लखत हई, कैसे इतनी लेट होइगा? अरे अम्मा, रिक्शा वाला वही सड़क अब छोड़ के चला गा, तो पैदल आवत हई। आही रे माई मैया, हमार बहिनी थकी गई है यही घामे में। पतोहिया, ए पतोहिया, अरे कुछ पानी वानी लेके आओ जल्दी, हमार बिटिया आई बा। अरे बूढ़ा, कवन आफत आई गई, मार चिल्लाती है। अरे बिट्टी तू हुआ, हम तो कही काहे चिल्लात हई अम्मा। कब आयु? अबहीं यहाँ अउतिन तो हई। अरे मोटकऊ, खाली हाल चाल पूछबू कि कुछ खाए पिए के ताई लेके आउबू? जा कुछ चाह नाश्ता लेके आवा, पानी वानी। हाँ हाँ अम्मा, जात हई लेके आउब। आओ बैठ बहिनी, बैठ। अब तै आइ गए है, अब तोर खूब बढ़िया से सेवा हम करब। हाँ, खाए पिए के ताई कौनो चीज के कमी ना होए देब। हाँ, अब रहा जाए दिन रहे के मन का है, जब तोहार डिलीवरी उलीवरी होइ जाए तब वही लागे जायु। अरे माई, ई भौजी के बेटउआ हुआ? हाँ बहिनी, आ जा तो बनता से आई नहीं तोहार भौजी। अच्छा भा तोहार भौजैया पहिले निपट गए, अब तोहरो देखभाल कई दे। अरे अम्मा, काहे ना, खूब बढ़िया से देखभाल करब, टेंशन ना लिहो। हना लिया बहिनी, लिया पनिया पी लिया। ओ भौजी, इतना दिन के बाद हम आए हई, तो हमरे ताईं सादा पानी लेके आए हई, और कुछ नाहीं ना तोहरे घर में? अरे बहिनी, बाय तो बहुत कुछ, लेकिन अपने खिया का रिवाज बाय, जब लड़िका पेटे में रहत है तो छूछे पानी पिया जात है। चाहे अम्मा से पूछ लिया, अम्मा हमका कुछ खाई नाहीं देत रही, कहत रही ऐसे छूछे पानी पिया। का अम्मा, सही कहत हई ना? अब, हाँ, कहत तो रहन मोटकऊ। सुनियो बहिनी, जा माई, इहे तो कहत रहे चली आओ, बढ़िया से देखभाल करब। अरे बहिनी, पी लिया पनिया, बाद में खाई जौन खाए क होई। अच्छा माई, हमार जीव उबियात बाटे साड़ी वाड़ी पहिर के, जात हई हम अपन पुरानका सूटवा धरा हुए उहे पहिर लेबे। काहे बहिनी, नीक तो लागत, इहे पहिरे नाहीं रहती हूँ, खाना वाना खाई लिहू तब वही लागे बदालिहू। अच्छा ठीक बा, जा जल्दी खाना वाना बना के लइके आवा, पानी लइके आए हैं छूछे। ठीक बा अम्मा, जात। हियाँ हमरे भूख के मारे रहाई से नाहीं ना, एक जनी पानी लइके आई त लीछे पानी, कुछ लउबा ना कि खाए के पानी पी ली। अरे बहिनी चिंता ना कर, अब्बे झटपट खाना बना के लइके आए मोटकी तोरी ताईं। बैठ थोड़ी के दियर आराम कइ ले। अरे माई, हम आराम आराम ना करब, बैठे बैठे आवत रहन टेम्पुए में, वैसे हमार गोड़ पिरात बाय, तिनची दियर खानी रहब हम। अरे माई, भौजी से कह दे तिनची जल्दी बना के लइके आवे, हमरे बहुत जोर भूखी लागी बा। हाँ हाँ ठीक बा बहिनी। मोटकी तिनची जल्दी कर, बिटिया हमार भुखान बा, जल्दी बना के लइके आओ खानवा। अरे अम्मा, लिया तुरंत हाजिर हई। लिया बिट्टी बैठ जा, कहूँ बैठ के खाई लिया आराम से। ई का बा? इहे नून रोटी हम खाब? कहो भौजी, ये सनाए तुमका जनात बा, यही तरीके के हम हई, ये सूखी रोटी हम खाबे? डबल पोषण के जरूरत बा हमका, तो झूरे रोटी खवाए के हमें मार डरबे है का? तौबा तौबा, ई का कहती है बहिनी? अरे बहिनी, ऐसा ना कहा, ई तो अपने खिया के रिवाज हुआ है। जब पेटे में लड़िका रहत है, तब अपने घरे इहे खवाए जात है। सूखी रोटी, सादा नून, खड़ी पियाज, हरियर मिर्चा, इहे हमहू खवावती रही तोहार अम्मा। इहे खा बहिनी, इहे खाबू त लड़िका बढ़िया से हुए। जा भौजी, काहे मजाक करती है? आखिर एतनी गई गुजरी हम हई कि हमें नून रोटी खवाबू? ना बहिनी, ना, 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 ना। गई गुजरी ना है बहिनी, ई अपने हियाँ के रिवाज हुए, इहे खाथिन गर्भवती मेहरारू। चाहे अम्मा से पूछ लिया। का अम्मा, सही कहत हई ना? बूढ़ा त हमरे बोलतिये बंद होई गए। बतउतू ना अम्मा। का रे माई, इहे नून रोटी खवावे ताई हमका बलाए है हियाँ? एले भले त हम अपने ससुररिया में रहेन। जात हई हम अपने घरे, हम ना रहब अब हियाँ नून रोटी खाए त। अरे बहिनी, अब आए है त 2-4-6 महीना रहा, नीके नीके पार होई जा तब जायु। नाहीं, हम ना रुकब हियाँ, बिल्कुल ना रुकब, हमें नून रोटी नाहीं खाए के बा हियाँ। या बहिनी, तू भागिया, सोचत रहे रहबू 4-6 महीना त हमहू तिनची आराम होई जाए। यहीं रहतू बहिनी त काम धंधा करबे करतू कुल, तब जान लिया हमें आरामे मिलत। अच्छा, हियाँ हमार वैसे हालत खराब बाटे, हम आए ही तोहार हियाँ काम धंधा करे। अरे या बहिनी, यहू से ज्यादा खराब हमार हालत रही, वैसे कुछु नाहीं हुअत। चल तू, दुई बाल्टी कपड़ा उपड़ा धरे है भिए के, ओका छाँट दिया तू, बर्तन धरे है मांजे का, कुल मांज वांज दिया तू। तुहू का जानी कब जाए जाए के है। पगलान है भौजी, देखत या हमार ई हाल बा, और तुहे बर्तन मजावे परी बे, कपड़ा छटावे का, हम कपड़ा छाँटब, बर्तन मांजब। अरे बहिनी, कपड़ा छाँटे से, बर्तन मांजे से कुछु नाहीं हुअत। जतने टहल करबू, वतने देह चरफरी रहे। यस बा भौजी, तू रहे दिया अपन सलाह हमका दिए का। हम जैसे हई वैसे ठीक रहब। हम चली जाती अपने ससुरे। अरे बहिनी, तू रिसियात काहे हयू? ई जौन हम कहत हई, एका हम नाय कहत हई, ई तब अम्मा कहत हिनी। का अम्मा, सही कहत हई कि नाय? बिट्टी के रोक लिया अम्मा। हियाँ रहिहैं तो दू दू बाल्टी रोज कपड़ा छटिहैं, दू दू चार चार कठरा, आ बर्तन मजिहैं ढेर ढेर, कपड़ा लत्ता सबका छटिहैं, घर दुआर साफ करिहैं, तब देहिया चरफर रहे इनके, बढ़िया नॉर्मल डिलीवरी होई जाए। बोला बूढ़ा, कुछ बोलतू काहे नाय? तुमका जैसे सांप सूंघ लिहे बा। अरे जीजी, का बोले? तू तो बूढ़ा के बोलतिये बंद कई दिहे। अरे गुठला बहिनी, बुरा ना मानियो, तोहार अम्मा ऐसे करती रही बड़की जीजी के साथे। खाए ताई झूरी रोटी दियती रही, नून मिर्चा सादा। ढेर ढेर बर्तन मजावती रही, कपड़ा छटावती रही, घर दुआर साफ करवावती रही। जा माई, यस नाय हम तहिका जानती रहन। कोहा बूढ़ा, अब काहे नाय बोलतू? अब आए हैं तोहार बिटिया, खवावा नून रोटी, कहत रहो डिलीवरी में नून रोटी खाए के चाही, करावा कुल काम, काहे नाय